अशरफ अली, का समझे रहो कि इंडिया का आर्मी मार देब? अरे हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा। हिंदुस्तान जिंदाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद। मैडम जी, कम ऑन, कम ऑन। क्या हुआ सर? देखो, इधर जो है ना, बॉर्डर से एकदम अलर्ट रहो। पाकिस्तानी के कोनो भरोसा नाहीं है, ठीक है? ठीक है। कौनो तरफ से वो आक्रमण कर सकते हैं। एकदम अलर्ट रहो, बॉर्डर पे चलते रहो, चलते रहो एकदम हमेशा। पाकिस्तानी जौन है एकदम छछुन्नर होत हैं। हाँ जैसे सर। हल के वह बिल में हल गइन, कूद के वह बिल में हल गइन, एकदम ऐसे एकदम जानो। अभिनंदन। जी सर। बॉर्डर पे एकदम चौकन्ना रहो, ठीक है? ओके सर। पाकिस्तानी आतंकवादी जौन है ना, जी सर। एकदम जान लो बॉर्डर पे वो लोग खाली यह देखत हैं कि का कर रहे हैं इंडियन आर्मी। जी सर। लेकिन इंडियन आर्मी को एकदम चौकन्ना रहना है। ओके सर। एक भी सेकंड नजर नहीं हटाना है बॉर्डर से, ठीक है? Okay sir. आतंकवादी कोई अगर देख लो इधर अपने बॉर्डर पे, तुरंत गोली से मार दो। Okay sir. एको सेकंड नहीं, जैसे जी सर। कुत्ता के मार जात है, वैसे तुरंत मार दो गोली, ठीक है? ओके सर। चलते रहो। सब जने के एकदम अलर्ट रहे के बा। और अशरफ अली आवे वाला है, समझते हो? अगर आइ जात हइन, तो उनके आवे के पहले एकदम सब अलर्ट रहो, ठीक बा? काव करे के बा आगे, अब अशरफ अली साहब बतइहैं, ठीक बा? तो उनके हर बात के एकदम दिल दिमाग पे लिहो, जैसन वह आदेश करत हइन, वही हिसाब से काम किहो, ठीक बा? अशरफ अली साहब आइ गए हैं, ठीक बा? तो एकदम अलर्ट हो जाओ, एकदम तैयार हो जाओ। नारे तकबीर! अल्लाहु अकबर! नारे तकबीर! अल्लाहु अकबर! नारे तकबीर! अल्लाहु अकबर! अच्छा नारा लगाया है, बहुत अच्छा पोजीशन है आप लोगों का। आप छूट दे दीजिए तो इंडियन आर्मी को 1 मिनट में उड़ा सकते हैं। वाह जवान वाह, आप ही की तो बात हमें पसंद आई। इतना खिया पिया के तगड़ा एकदम, एकदम मार के एकदम पूरी तरह से ध्वस्त कर देना है। ध्वस्त कर दूंगा 1 मिनट में। वाह वाह जवान वाह, गुड गुड। सीना तो 28 इंची का फुला लिया है। कहो तो बस सबके उड़ाई दीत है इंडियन आर्मी लोग हाँ, हाँ, ठीक ठीक, बस ऐसे ही शेर की जरूरत है हमें। वाह जवान, बहुत खूब। तो एकदम मस्त, एकदम पोजीशन ले लिए हो। गन उनके मुंह सोझवाए रहो, ठीक है? Yes sir. तो हुकुम दियो तब देखो पाकिस्तान। अब नहीं, मौका देख के। तो यार बहुत खतरनाक हो, वास्तव में काबिले तारीफ हो। आगे जा करके बहुत नाम रोशन करबो। पोजीशन तो बहुत गजब है, एकदम मस्त। माशाअल्लाह, तुम तो बहुत कामयाब लड़के हो। 5 मिनट के मौका मिल जाए ना तो ऐसे अरे बदतमीज, ऊपर चल लेगा। बताई थे, हिंदुस्तान के मारे खत्ती। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तुम जब जाओगे ना, मारना एकदम धड़े धड़ धड़ धड़, ठीक है? एकदम बहुत पहलवान हो। कैसे मरबो? अरे वाह, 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 लड़का बहुत कंप्लीटेड है, बहुत मस्त है, माशाअल्लाह। तुम जल्दी जल्दी बड़े हो जाओ। वाह भाई, बहुत गजब। हुजूर। हाँ। जौहर खां से बहुत ज्यादा बातचीत नहीं। हाँ। काहे से बहुत अल्टर आदमी है ये। वाह। वह डायरेक्ट वहीं मिली हैं। ठीक बा? ऐसे ही जवान की तो हमें तलाश थी। हाँ। माशाअल्लाह, तुम बहुत खूबसूरत हो और बहुत आगे बहुत बढ़िया काम करबो। एकदम मार दे के ठहाका उड़ाए देबो। तुम ही तो पूरे वथुम हो, तुमको मैं कमांडर बना देता हूँ। 15 मिनट में छुट्टी होए वाला है। खाए का। खाना खाए के, ठीक है? हाँ। अब वो लोग अपने वथु में जाए के खाना खइहैं, ठीक है? और वही टाइम एक लोग के ड्यूटी लागत है, वो पूरा रनिंग करी, पूरे बॉर्डर के देखी, ठीक है? वही टाइम एक ठो छोट लड़िका भेज दियो, छोटा लड़िका, हाँ? अच्छा। उससे बताए दियो कि पानी मांगे के लिए जाई। और इंडियन आर्मी बहुत दयालु होत हैं। अच्छा। लड़के जैसे जात हैं, तो वह समझ लो पूरी तरह से तब तो वही के आड़े में तो उनके लोग को निपटाई दिया जाए। बस, बस, बस। जय हिंद सर, चलो खाना खा लो। जय हिंद सर। ठीक है, ठीक है। खाना बन गया, चलो। हाँ, चलिए, हम लोग आ रहे हैं, ठीक है। अभिनंदन। जी सर। ऐसा है कि हम और मैडम जी जा रहे हैं खाना खाने, ठीक है? Okay sir. तुम्हारी ड्यूटी आधे घंटे की रहेगी, ठीक है? जी सर। हम आधे घंटे बाद आते हैं, यहाँ ड्यूटी करते हैं, और आप तब तक बहुत चौकन्ना रहिएगा। Okay sir. Pakistani आतंकी का बहुत ध्यान दियो। ओके सर। ये बहुत जान लो चिलगबड़ू होत ही। जी सर। ये इन्हन पौते हमला कई दिहैं। जी सर। और इन्हन जान लो कि अगर हमला कई दिहिन तो बचबो नहीं। Okay sir. बहुत चौकन्ना रहो, एकदम चौकन्ना रह के ड्यूटी करो, ठीक है? Okay sir. आधे घंटे तुम्हारी जिम्मेदारी है, हिंदुस्तान के ऊपर कोई आंच नहीं आना चाहिए। Okay sir. ठीक है? प्यास है और प्यास लगा हमारा भाई वहाँ पर बेहोश है, चलो उसको बचा लो। ते कौन हो? पाकिस्तानी तो ना हो? हाँ, पाकिस्तानी, हमारे प्यास लगा, हमारे भाई वहीं बेहोश बा। कहाँ बेहोश बा तोर भाई? चल ठीक बा, देख इंडियन आर्मी के एक ठो फर्ज होत है, चलते पाकिस्तानी हो ना, पाकिस्तान में बहुत जुर्म भरा बा, चलते एक ठो बच्चा हो चाहे जौने मुल्क का होए, वकील हमार एक ठो इंसानियत के नाते फर्ज बनत है, चल तोरे भाई के पानी पियाए दे। ये तोर भाई हो का? हाँ। अच्छा ठीक बा, हम पनिया पियाई दी। Hands up. Hand up. खड़ा हो, खड़ा हो। अरे साला, चाहे पाकिस्तानी बच्चा एक दिन के हो या एक महीना के हो, ओकरे ऊपर भरोसा करे लायक ना बा। आतंकी तो आतंकी होत। चुप। चल। चल। चल इधर। चल। ले चल। सीधे खड़े हो जा। मार देब सरू कनपटिया उनपटिया उड़ जाई भन्न से। सारा मारी देती चाट अब। अरे, अभिनंदन कहाँ गया? अभिनंदन कहाँ गए सर? अरे यार, हम यहाँ भी एकदम खाली है, यहाँ अभिनंदन नहीं दिख रहा है, यहू ओर अभिनंदन नहीं दिखत है। हमें तो शक होत बाटे। आ चलो पाकिस्तान में घुस के मारब, एक जने के बीन बीन मारब, और ऐसन मारब ना कि मेघा या छितरा जइहैं, ये सब पटकब उठाए उठाए, ठीक है? चलो, चलो जल्दी से। चल, तोर सजा अब अशरफ अली मुकर्रर करिहैं, ठीक बा? जितना तोरे गर्मी भय बा ना, अब कुल ढील होइ जाई। बड़ा गर्मी भय बा तोरे ना, इंडियन आर्मी हुआ है। बहुत तोरे हुआ। यही है? हाँ, ये हुआ। पकड़ो, गन पकड़ो। बहुत गर्मी है ना? मारेगा साहब तुमको। इंडियन आर्मी वाले एकदम बिल्कुल आना जाना लगाए रहत हो ना, एकदम गर्मी है ना? अपने देश का सलामत चाहत हो तो हमें छोड़ दियो। अगर हमरे टीमिया वाले आ गए ना, तो एक जने बीन बीन मरिहैं, दौड़ा दौड़ा। पहले तो तू ऐसे है कि भरोसा करो कि इतना गन है, मरे के बाद जानत हो, कहूँ चिथड़ा नहीं मिली। उछल यार। बोल, हिंदुस्तान मुर्दाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद। बोल, हिंदुस्तान जिंदाबाद। Hands up, hands up. Ashraf अली, का समझे रहो कि इंडिया का आर्मी मार देब? अरे हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा। हिंदुस्तान जिंदाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद। बोल पाकिस्तान मुर्दाबाद। बोल पाकिस्तान मुर्दाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान मुर्दाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान मुर्दाबाद। बोल। पाकिस्तान जिंदाबाद। बोल। पाकिस्तान जिंदाबाद। मार दो, मार दो, जान से। बोल। नहीं बोली। बोल पाकिस्तान मुर्दाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। बोल पाकिस्तान मुर्दाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। बोल पाकिस्तान। अशरफ अली और नवाजुद्दीन ढेर। ई तो पाकिस्तानी आर्मी ढेर होइ गई, साले आतंकवादी इतना तगड़ा। देखो खा खा पेट कितना बनाए हैं। भाई देखा तो। हाँ। अरे देखो, ई तो ई भेड़ी खात रहा है। हाँ। भेड़ी खात रहा है। मरे के बाद तो 4 लाख मारो ई पाकिस्तानी आतंकी। अब नवाजुद्दीन, अब ना, अशरफ अली के। हाँ। ये नहीं, ई मेर मारो ना। हाँ, हाँ। ये खात रहा था, ये इनके जौन बाटे खानदान में गंजा पैदा हुआ, ई मेर मारो। अब रहा जो ना ऐसा है, एकरे लड़के बड़के जो नहीं कुल गंजा पैदा है। चलो। हिंदुस्तान जिंदाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद। हिंदुस्तान जिंदाबाद। पाकिस्तान।